चलो कहे चली, दुई पर बस रुक गई। तब का करी, यही रहिए बहाना संथाई ली, घरा जात तो जुरते न देखा है। एक जनी तोहरे अम्मा ही बिटिया के तकलीफ समझे नहीं, जितना बिटिया के तकलीफ समझे नहीं, उतना पतोहे नहीं समझती। हाँ, हाँ भाई, हमरे अम्मा तो बेकार हइये ही। उ तो तू बुझते हो, नीक ही के बेकार। जस तहार अम्मा हमरे सथवा करत ही ना, हम अपने पतोहे के साथे नाई करब। तब तू अपने पतोहिया के साथे नाई करबू, यही नाते तुहा पतोहिया अइसन मिल जाई ना कि ना चाह के तुहा करे के पड़ी। जेकर सासु समझदार रहली, तेका पतोह खराब मिलेली, जेकर पतोह समझदार रहती, तेका सास खराब मिल जाई। ए, हमार तो घरा जाए के मने नहीं कहत है। तब रह जाओ, आज यहीं जंगल में बसी जाओ। बिटिया के सोरा दाई पूछे नहीं, खाए बहनी, खाए बहनी, पतोहे का दाई नहीं पूछी। तो नाई पूछत ही तो तू अपना परोस कर खाओ ना, तहार केउ हाथ पकड़े है? एक तो मर्दवे इतना बौरहा हुआ ना कि खाली महतरिया वाली करा ना, मेहरारू चाहे कतनो फहिया, उ आँख फुटा रही नाई मन के देखाई। अरे चलबू कि जाई हम? चली था, हैं? जैसे पहुँचब तैसे तो पहली बात हम नहाब, नहाई के घर के कपड़ा पहिनब, तब तोहरे हम माई दादा बहिन लगे बैठब। तुहा हमरे माई दादा बहिन लगे बैठो हूँ, बड़ा कष्ट रहत है, हैं? तब और का, बैठो लगे तो बकवासे हुआ था, ऐसे नीक अलगे बैठो। बड़े समझदारी से चलत हो तू हमरे घर में। ए, का हंसत हा, चिरई जीव जा लड़कन का खिलौना। ये तो ना तू हमरे घर मा कष्ट है। नहीं, कहूँ कहूँ बिना कष्टिया कहे तार मोछिया देख देख रह जाई था, नहीं तो रहे लायक नहीं है। अच्छा चलो यार, चलो हमार मोछिया देख देख रह जाओ का। चलो, आई था। भेरे अम्मा, अरे खूब ढीलो मिले ना मोट मोट। हाँ बहिनी, बानी बहन। अरे पूरे मुड़वा में जैसे बिजुआ भरा रहे और लिखियो उतना ही, जिलइयो उतना ही। अरे वही भौजैया के मुड़वा में से परि जात है, सूती था सट के। रात भर खबर खबर मुड़ करे रही और सुरुक सुरुक मारे ही रतिया भर लीख। उन्हीं में की परि गए हमरे। अरे हमारा बहिनी ना वकर नाव लेना है, बड़ी कराक सिन ही। अब जो सुन ली तवाग लड़ी, वह लियाओ। बजारे से आई, अब नहा गुसल खाना में से निकरत ही दिया। हाँ रे अम्मा। चलत चलत तो थक गए आज पैदल। ई का? ई ढीलो उलो हेरत रहू का अम्मा? का करें तब अम्मा, ना हेरें? मने तोहरे बगले सूत सूत और हमरे मुड़े में भरी गा है। दे दिहू हमरे बिजुआ बरी गए कुल। अरे हो देखो सब है, मने तोहरे मुड़े में हम डार दिए ना कि हमरे मुड़े में तू डार दियो है। जब से तू अपने ससुरे से आयु, तब से हमरे मुड़े में ददे खौरा बरा रहा था, हरदम खबर खबर खजुआई था। नहीं तो हम पूछ ले अम्मा से ते, हम कब्बो हनाई मुड़ उड़ खजुआवत रहन, ना कब्बो ढिलही कंघी लेके झारन। हाँ, हाँ भाई। आई गयो पिछवा जैसे चोर खड़ा भय, मने देखा तो तोहरे बहिनी का कहा थी कि तू हमरे मुड़े में ढीलो दे दियो है। ए टूट टूटही पलंग में सूतत ही रही, अपने बेड पे सुतावे लागे तो ढिलौवे भर दिहन। ए, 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 भौजी, टूटही उटही पलंग ना कह, बताइ देत हई। जान परत है केतना बढ़िया बेड लइके चली आई। कुछ हुआ, जौन हमरे माई दादा काटा जूरा तौन दिहिन, तू तो पलंगा लइके गए रहू। देखा तेरे अम्मा के जबान लड़ावत ही भौजी। हे तनी हमरे बिटिया ढेर तुरतुराव ना तू। वैसे थक्का बजारी सा है, हिम्मत ना होत जाए कुछ कैली। तब क्या कहे रहा कि चली जाओ बजरिया, जब थक के आओ। बाऊ, इनके लोग का बहस नाय खत्म होई। यह देखो भगे, ये होशियार को बहुत होशियार हैं। जब जनिहे कुछ हुआ था बहस तो भाग ली हैं। तब का चला हमार बेटवा तोहरे वरियस फौजदारी करे? हाँ, इनके कहे भैया लाठी चलावे। तोहरे लोग के वो वाली हाल है कि अनहरा कागे रो अपन दीदा खो। थक्का आहे सुनाई था ना कहू समझ में आवत है। इनका ही पुरान आदत है, ये चली जइहें बजरियों घूमी आई हैं अम्मा, और जब आई हैं तो कहिए थक गन, थक गन, तो क्या कहे रहा जाए का जब थक गन, थक गन कहे खाए, थक जाओ तो ना जाओ कहूँ कि नहीं? अरे हाँ भाई, जब जातो है वो थकी जात हो तो का करे जाओ? वह तो कही था। अम्मा भौजी इसे बोला थी ना, हमार तो मन कहत अपने घरे द्वारे चली जाई। अरे बहिनी, अपने घरे द्वारे जा का करबू? मर्द तहार दिल्ली बम्बई बैठा है, हुआँ जाबू ससुरे घर रखैबू? तोहरे बुढ़ियो लड़ाका ही, जाबू अपन करेजा नोचैबू? यहाँ दुई कौर खाए के मौज मस्ती मारे थी, यहाँ बढ़िया है कि वहाँ? हाँ अम्मा, इहो बात सही है। नंदी भौजाई में इतना लाग रहा था, पर पराए दे पर परा थी। अरे बहिनी, अब के जुग के पतोहन का ना हाल चाल कहो दादा, मन का लीला न्यारी रहती। अरे गया वाली चाची, अरे जानत हो, इहे इतना कल ही आहिस्ता अम्मा से कहन कि अम्मा रे तनी भर इहे कंघिया लेके बरवा झारते हो, ढिलवा गिरत तो अम्मा मने कंघिया लेके बरवा झारी से, हेरबो की से मारे जिलई मारे लीख के पुट पुट मारी से अम्मा हमरे, ओकरे बाद चोटी वोटी कई दिहिस। इतने में हमरे भौजाई आई बाजार से टहर घूमी के, अब पहुँचते घुसल खाना में घुसर के नहानी, बड़ी चिकनी ही। अब वहाँ से आवे बाद जैसे लगा बैठी तैसे लागी लड़े। वह इतना कह दिन कि मुड़म ढिलवा भौजी तोहरे मुड़स परी गए। अरे हमार अलगा पलंगा कुल निहार डारी, तुहाँ पलंगा मिला रहा हमें बेड। हमरे तो ठुपत वही मांज ली, सैंत ली, बनाई ली, खाई ली, चल दी सूत है। अच्छा अम्मा, तो कौनो जरूरी है कि जहाँ कहूँ केहू मिले तहाँ भाभी बुरैया करे लागू त? हैं? केकर पतोह नहीं मांज सैंत के अब जाथी बना खा के सूतत ही? हैं? जाए कहूँ पानी पीटे का, कहूँ कहूँ के हम मजूरी उजूरी करें? कान काहे हमें कुल नहीं पसंद है। तुहरा नहीं पसंद है, हमें पसंद है। ई बड़ी कलजुगही बिटिया बा, ई अपने भौजाई बुराई नहीं सुना चाहत बहिनी। जैसे तोहरे अम्मा है, तू अपने भौजाई बुराई करबू, तो सुनत हुई है तोहरे अम्मा, लेकिन ई नहीं सुना चाहत। तो हम अपन अखबिसिया कैसे बुताई? तो ऐसे गाँव बहिन बिटिया मिल जानी, तो तैसे कह के अपन मना शांत कर लिया करी थी, सुनही नहीं चाहत भौजाई बुरैया। भौजाई में कौनो बुराइये ना है, तो हम का बुरैया करी, कहो बुआ? नहीं बुराई है तोहरे भौजाई में, तो तोहरे अम्मा आखिर झूठ बोलत ही। अरे बुआ, इतना नाई है। अब जैसे जब किचन के कुल काम वाम कइ लिही, और फिर झाड़ू पोछा कइ लिही, अब कपड़ा लत्ता धोए दिही, अब उनके कुल काम खत्म होइ गए, तो नाई सुते बैठे जइहें जब दुल्हन बहुरिया हुआ। अब का दुल्हन बहुरिया का वैसे, हमरे लोग में जब अपन कुल काम धाम होइ जात है, तब जात ही एक आध घंटा जरूर लेटत बैठत ही। अब कहूँ खेते में मजूरी करे तो जाए नाई है, हाँ? कि जा, चार ठो भैंस हुआ, घास काटे, चारा बाला खवावे पियावे, ई कुल तो घरे है नाई। तब अब काहे ना सूता काम धाम कई के? केकर पतोह नाई सूतत ही, जाए देखा बड़ मनइयन के यहाँ। जब बियाह गौन होइ जाई और चार ठो नंद मिली है, तब थाह लागी। कौनो जरूरी ना है, तू जैसे नंदिया उन्हें मिली है, ना बुरैया सुना चाहती हूँ। का पता तहार बियाह गौन करी, चार ठू नंदी मिल जइहैं तो करेजवा नोचे रहिहैं तब जनबू। तो भाभी तो नाई तहार करेजवा नोचे रहती, तू ही हरदम गियर मलिया चाहे लू अन्हा। हम अम्मा जब कुला खेस देखी तो कहत नाई का? तहुन तनिक शांत रहा कर अम्मा, हर घड़ी पतोह बुरइये, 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 तब उ पतोह का मन केतना उ रही। ना कोई एकरे साथे हम निकरे न टहरे। हमहू जीवन में पहली बाजी ऐसन नंदी देखी था जौन भौजाई को से महतारी से लड़े। नाही बुआ, हम महतारी से ना लड़ी था, लेकिन हमरे अम्मो गलती रहत है। हाँ, का हमार गलती रहत है? तहार गलती है रहत है कि कम से कम आजादी से भभियो के जिए दियो। का मने उन्हें बंदूक लेके दागी था का? हमरे घरे इतना आराम है, उन्हें चार ठो बर्तन धोए लेती, दू ठो रोटी पकाई देती, ओकरे बाद जाके सुत्ते ही। कुछ हुए। अब जब 40 परिवार ना हो तो कहाँ से वह 40 परिवार इकट्ठा कर ले? थोड़े परिवार में आही तो थोड़े काम रही, ढेर परिवार में गई होती तो कमवा परत तो का नाई करती, करबे करती कोनो हिसाब से। अरे बुआ जानत हियो, हमरे पापो डांटा करत हमरे अम्मा का कि फालतू बकवास ना करा करो, पापो जा जा बुराई करे नहीं हरदम भाभी। करे लायक कमवा करत ही तब करी थे कहो बहिनी। तू नाई जानती हो, करे वाला काम करती वही है तो कहत ही, तोहरे ससुआ तोहर भाभी नाई वैसन कुछ करत ही तो तू नाई जान पावत ही। अब हम ही देखो, हम अपने भौजाई के बुराई थोड़ो ना करी था, लेकिन यह इतना कहन कि भौजी के मुड़वा में से हमरे ढीलो परी है। अब कर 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 लड़े लागी वह हमसे। बुआ बुरा ना मानो, कब्बो जाओ नीक से बोल के देखो दिन भर, अब ना नीक से बोली है तो हमार नाव बदल दियो। अब जैसे सूत के उठो बड़े भिन नहीं तैसे मुँह सिकोड़ लियो। अब पतोहे के ऊपर तान तुरो, भौजाई के ऊपर तान तुरो, तो पतोह कैसे रही बेचारी? अब ये हमरे अम्मा हैं, जैसे सूत के उठिया तैसे मुँह फुलाए लिया कुप्पा घात। आँख तरियर तरियर दिन भर तकिहैं भाभी का, तब उनका कितना दिमाग सही रही। अरे जब प्रेम से तकबू, प्रेम से बोलबू, तब उन्हों के दिमाग सेट रही, बढ़िया से खुशी खुशी करिहैं ससुर में काम धाम। उन्हों के लागे कि परिवार में आहे, उन्हें से ना लागे कि सब दुश्मन है। अरे हमें ना सिखायो, अपने अम्मा को भले सिखाई दियो, हमें अम्मा के सिखाई थे। तू हमार माई होई के पैदा भई हो सिखावत हो। अरे हम दादा, हम तो जो सूती रही तो हमरे भौजाई जोरते सुनावेली, उठी उठी दोपहरिया दिन चढ़े। तब बुआ बुरा ना माने जो कहा, वो तोहरे मुँहे लाग गई और तू अन्हे अपने मुँहे लगाए लिहे हो। बहुत ज्यादा जेकरे पीछे पड़ो तेकर जबान खुल जात है। अब खुल गए तो खुले रही तोहरे भौजाई के जबान। हमरे भाभी हैं, हम चाहे देर में सूत के उठी तब वो ना हमें कुछ कहती। काहे से हम ज्यादा तुराबाजी अपने भाभी से करबे नहीं करी। या बहिनी, जाओ तू दादा अपने कामे जात रहियो, एकर पवारा ना सुनो, एकरे खाली पवारवे आवत है। नाहक हम एका पढ़ावे लिखावे बाझन। पढ़ावे लिखावे बझाए दो तो सही बात है, बिटिया वे भ्रष्ट होई जात ही। वस रहत अपने बुद्धि से चलती, वस मास्टर मन के बुद्धि से चलत होई। हमरे लोग नाई पढ़े लिखे ही नीक है। हाँ, अरे कान कौन मेर के ज्ञान उन्हन दिया था? कुछ नाई ज्ञान दिया था, उनके लोग खाली किताब पढ़ावा ना। ई ज्ञान नाई देते कि भौजाई से लड़ेव ना, महतारी का सुधारेव ना। कहूँ इहो कुल किताबिया में लिखा है का? ऐसन ऐसन बात अम्मा कहे लागत कि हंसी लाग जात है। मने मास्टर लोग बेचारे लोग के काम हो खाली किताबी ज्ञान देवे, किताब के बारे में पढ़ावे। अब घर का पवारा थोरो ना वहाँ गावत हो, समझावत हो, जस बोलत है अम्मा ना। बतुआ तो बुआ के पाए गए, हम जाए थे घरे। जाओ जाओ, तहार भौजाई में जीव लाग होई। जाए था हमहू दो पैकेट रंगा आने वही टंकी अब दुकनिया। कई रोज होई गए गोड़े में रंग नाई लगान। अरे जो गोड़े में रंगा नाई लाग रहा था, तब वो हमरे भौजाई के नाई सूझत कि लाओ अम्मा के रंग लगाई दी, नंदी होयन के रंग लगाई दी। हो तब ई कुल अब उतना फैशन नाई है, पहले जमाना में रंग मेहावर चलत रहा ढेर, लबर लबर पोत है सब। अब सभे जानत है केमिकल होत है, एड़ी वेड़ी फाटे लागत है। हाँ हाँ, तू जहाँ जायो ना, तहाँ चार गारी हमें जरूर देवायो। जहाँ कहूँ तहार ब्याह गौन कइके पठाई दे, तहाँ चार गारी हम पाइब कि महतरिया का सिखावे पठाई बा। तू रंगे नाई लगाइबू सास नंद के, हाँ? तै चली चले हमरे साथे। ना अम्मा, हमरे घरे। इहे कुल हुआ, पढ़ाई दो लिखाई दो तो उल्टे बोलत ही बिटिया जब पढ़ लिख लेती। अब बना पढ़े लिखे रहती, जौन कही तोही हाँ हाँ करती, जानकारिये नहीं रहत कुछ। और मास्टरवे कितबिया पढ़ाए पढ़ाए मरिए भ्रष्ट कर दिया था आजकल के लड़कन के बुद्धियो। अरे मत और बस चल, तो हम पढ़ाइबे ना करते। हे चाची, हम जात हई ना रंगाया ना, हमरे भूखियो लाग अभी, हम सवेरे से खइलो नाई हई। अच्छा, और एको टोक नाई तहार भौजैया कहिस कि मने खाए नाई हो, खाए लो नंदियो, हेरबो नाई करती वह। इतना तो उनके दिमाग है अब्बा के हेरी। हे मत चल खेतवा में, जाए हम चले जाई खेते को, चार ठो धनिया खोटे आई। जाओ चाची जाओ, तब बाद में मिलब। ठीक है बहिनी। अपने गिरेबान में बुआ झाँक के नाई देखत ही, आखिर इनहूँ में तो कौनो कमी हुई कि कुल कमी इनके भौजैया में है। एक हाथे ताली नाई बाजत, दोनों ओर से गलती रहत है, तब बाजत है भन्न भन्न। ई का हो ललका, काहे यहाँ लंगिया चिंता नहीं बैठी हो? अरे का करी हम चाची, नाई जनती हमरे जने जौन मर्दू हैं, उन्हें कौनो चीज से जैसे जान पड़े कौनो मतलब ही नाई है। मारे पितुको के घर द्वार छोड़ के ही लंगा बैठ गए। मने बताओ, हम इतना बड़ा बड़ा ईंटा गिरवाए बाटी, कम से कम कुछ नाई तो 1.5 लाख के ईंटवे गिरवाए डारे बाटी। नाई मन नहीं खोदी के अपने जोड़े जाड़े चाही। आ बैठो फुर्सत में चाची, तब बताई कुल बात। अरे दुल्हनिया, हम तनिको फुर्सत नाई है कि फुर्सत में हम बैठी तोहरे लगे। है नतिया घर इतना नंगा ना रहा, इतना नंगा ना रहा कि अम्मा रे चल दुकनिया पे पिहरी लाई दे। नतिया तुम्हारे अम्मा कहा था का? हाँ, बेटउआ पतोहिया कुल अम्मा अम्मा करत है, बिटिया बिटिया तो वह देखी देखा यह अम्मा कहे लाग। करे बाऊ, तना जनते तो राजी हुआ। मने चाची बा कहबे तो कहबो के कहा थी, जवन सुंदर सुंदर चिक्कन चिक्कन चाइनीज ईंटा गिरवाए है कि पूछो ना, पूरे जवरों में ऐसा ईंटा नाई देखबू, एक हाथ कर ले अम्मा, ले अम्मा। सोचे रहन दुई कोठरी सुतार बन जाई बढ़िया हाल घाट, और वहीं में रहब मौज से। तो वही माई दादक भजत हाँ। हे बहिनी, तो का करे, माई दादक ना भजाए? हमरे दादा एक ठो पतुआ बा, तनिको जबनिया पे नौवा ना ओकरे आवत हमरे लोग का। अच्छा, अच्छी पतोहिया के का नीक लागई, केहू के तो नाई नीक लगती। के अपने पतोह से खुश रहता, दूसरे पतोह से सब खुश रहता, अपने पतोह देखे जरा। तबो दादा, हमरे पतोहिया ले तो ज्यादा तोहरे अगौत था। कम से कम तू घरो द्वार चेतत हू, हमरे पतोहिया तो खाली खाई, टहरी, घूमी, बस ओका इहे कुल चाही, ऐसन फैशन मत अजही वै। नाही तो चाची, हम बहुत परेशान रही था। अब हमरे मर्दू के थवईगिरी करे आवत है चाची। अब नाई वन्हे चाही कि नियो खोद लियो, दीवार खड़ी कई दियो। मने ईंटवा ईंटवा देखत हो पिछवा ढुआ लाग है, ई सबके मान का नाई है चाची, कि सब है अकेला यही है। नाही दादा, ये आईनीजी चाइनीजी ईंटा केकरे मान का हुआ, बिहारी ईंटवा आवत है यहाँ कुल तक बिकाए, वह कुल चाहे सब एक ट्राली ले लेत हो छोटवर का, वकर साइजियो छोटी रहत ही और पकावल रहत है रंग डाल के लाल लाल, सहतो रहत है। कई महंग है। भट्ठावा हमार सकलिया देखि के कम कई दिहे रहा पैसवा। वो तो हम सुन्नर ही रहन, देखता है कम कई दिहिस दमवा। नहीं तो जो कहूँ हमरे मर्दू गए होत खरीदे, चानी नहीं कम करत। ऊ कवन ऐसन भट्ठा हुआ जहाँ मेहरारू के सकल देख के ईंटक दाम कम कई दिए? अरे चाइना से मंगावत है ईंटवा भट्ठावा। टर्कियम लदिकावत है, टर्कियम, टर्कियम। मने अब्बा कहबे चाची तो तोहरो ना विश्वास परी, रोज हम ईंटा रखावे आई सुबह शाम। और ना रखावे आई, एक एक टाइम में से घुसकत जात है। टोला पड़ोसी धई था। ईंटवो चोरावत है सब है। ये हरियन के बहुत चोर हैं दादा, हमरे वहर चोरी चवारी नाई होत है। हो तो मने दादा राती काने मेहरारू उठा ले जाई तो ईंटा हुआ। तब रखाओ दुलहिना अपन ईंटा ऊंटा, जाई हम पिपहिरिया लाई दिया कर, नहीं तो पिपहिरी यस जब ई रोइब शुरू करी ना, तो मान का ना है कि एक चुपवा ले जा। ई कै लड़के में है तोहरे पतोहिया के? ई मनो बड़का हुआ नहीं, एक ठो बिटियावा ही। हाँ, हाँ, ई बड़का हुआ, एक ठो बिटियावा ही, तो के फिर एक ठो भा है। एक ठो फिर भा है, तीन ठो रहा, हम दुइये जानत रहन। अरे तो हमा तो तेज है यही, सोचत ही जब तक बुढ़िया जियत ही तब तक पैदा कैली, पालत है है हम। देखते ही हो, लिहे लिहे कामर बही था कुलवर। अरे तो इहो तो है चाची ना बस बरखा चलौती, तब तो तनवे सुनती। और बड़की पतोहिया के लड़के हैं, हम तो हरिया जाबे नहीं करित कि कुछ जानी सुनी। और तो के तोहार बड़की पतोहिया है रहतो ना ही। बड़के पतोहिया तीन ठौरा बिटिया खाली ही। जब तक फोन सोन आवत है तो कही ठठू और कई लोग केन सुतार दऊ दई दिया औलाद, बकिल तो सब अपने मन कही। हाँ दादा, जब मन कहे तब पैदा करे, मन करे पैदा न करे, हम का। बूढ़ा, बड़ी तू होशियार है। चला पतोहिया खांची भर पैदा कैले, तू देखबू खर्चवा नहीं। पाई गई नाती, ढुरावत ही चारों ओर, यहुस बिटिया हो जाती तब मजा आवत। ये बहिनी, का भरे, काहे मुँह बना है, कुछ पिरात उरात है का, दिक्कत है? हाँ अम्मा, बुखार चढ़ा है रे। अरे रे मोरी मैया, सही में रे बच्चा, तोर पूरा देहिया गरम है। चल, चल, उठ, उठ, उठ बहिनी, चल, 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 अस्पताल ले चली तोका तो। है रे दादा, रे दादा, लागत है सब ढिगरी से ज्यादा बुखरवा चढ़ गया बच्चा। बताओ ले, हमार बिटिया ही परी बा, तब से एक ठो पतोह घर मा ही, मने देखहु झकहु ना आई आए। कब से बहिनी ऐसे बुखरानी हो? अरे अम्मा, रतिये से, हाँ, बहुत बुखार चढ़ा रहा, ओढ़ी के सूती रहन, ये चदरिया उल्टे उलट के ओढ़ लिए रहन, तो कना जगान की अब बता डिस्टर्ब होबे। अरे हमार बच्चा, हमार डिस्टर्ब हो, कौन बात है बिटिया हो हमार, तुम्हें कोनो तकलीफ रही तो मने हमका जागब नहीं। चलो हमार बचवा उठ परो तो, उठ परो, चलो, चलो, चलो हम चली डॉक्टर वाला का। ए बेटउआ, बेटउआ, बेटउआ रे, न जानी कहाँ धसा है। पतोहिया, पतोहियो वैसे ही। एनहरन का तो जैसे मने से मतलबे ना है। चलो बच्चा, हम अपना ले चली तुम्हें। चलो दर दवाई ले आई बढ़िया, दे दे टानिस वानिस, सब बुखार उखार उतर जाए। चल अम्मा ले चल, का करी? का हो हमार छमिया, अरे कसस का देखी तो दुबरात चली जाती हूँ। अरे कहो अपने ससुरे नहीं जाबू? तू तो बड़ा लम्बा रुकी हो अब की नइहरे हो। का ससुरे जाई? एक ठो जुआन ढाना हमार मरद है, मने कौनो न खोज न खबर न कुछ न का हो, चला गया परदेस कमाए, कहियो फोनो फान नहीं। और हमहू तो ठुर है, मने छोड़ के हम हालिस बियाह कइली हूँ। और जब से हम बियाह कइली हन, तो हमसे मतलबे नहीं है। तो का करी, जब माई दादा करत रहे तो कह दी नहीं करब। अरे मने अब हंसाबो नहीं करती हूँ हमें तू। कवन सा हमरे काम में आवत है जौन हंसाई? ऐसे जो राही चलत रहत तो मुँह फेर लेत हो ना, सोचतो कि कंडा भरे आही तो ला उठवाई दी। कान के ससका सुखाई गऊ। अरे तो हमार तबीयत नहीं खराब रहा, इतना जोर जोर बुखार चढ़ा रहा, अम्मा हमरे लेके गई हैं, हमें दे सुई दवाई कुल करवाई है, तो सुखाब नहीं। अच्छा सुनो ई, यह कंडवा हम जाई कुरे आई और दूसर का खेवा जब भरब तो उठवाई दिहो। भाई हम यहीं वहाँ खड़ा होई का करबा, हम जात हई अपने काम में, तैयार ना आई है। ये तू दही जरूर, तुमसे हम प्यार करे रहन नहीं हरे, बियाहवा होई गए हमारी बदल गए, पहले वहाँ कुल सुन लिया जौन कही। बताओ मने एक ठो नंदी ही हो ना सोचती कि चौवा चांगर का पनियो पियाई दिया ही नहीं है मौज करे। सबके ननद यहाँ भौजाई का कुछ ना कुछ लेत देत ही। यहाँ वाली खाली चूसा है। अरे माई! आह, अरे दादा, ये परम पनिया लेके इतना कमजोरी हुआ था। हाय, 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 ये का होई का हो? पानी लेके आवत रहे, बिछला गिर गया। अरे माई हो, ऐसा तुम्हारे इतना कमजोरी हुआ था, हम ही जानी था। जब से गाय बच्चा दिए ही, तब से खाली दूध वही तोरे बहन का पिया जाता। एक गिलास हमें अम्मा पूछती नहीं हाली। अरे तो चलो, इतना कमजोरी होता तो डॉक्टर वॉक्टर दिखाई दियो, का करी? वो ले, मुँह कैसे फूटी है? अरे अम्मा, इतना कमजोरी है शायद इनके हुआ था, मने लइका बल्टिया वही बिछला गिर गई, देखा थी चोट आई गई, कमजोर भाई। अरे रे, अरे वो नखड़ा, वो नखड़ा, नखड़ा, बड़ी नखड़ा ही बाय। वही दिन हमार बिटिया बेराम रही, दोनों जने बोलान है, सुने ना है केहू। अब वही देखी देखा आज ये नखड़ा बनाई। लई गन हा, हा, वो बिटिया बुखार रात भर चढ़ा रहा, अम्मा बताइस नाई है, सुई दवाई कुल करा के लइके आन है। हमार तकलीफिया ना समझते, बिटिया दमाद तकलीफ खाली अपने समझैलू। खाली बस वह बिटिया दमाद, बिटिया दमाद, बिटिया दमाद। तब तुहूँ अपने दम तक भजो, तोहरो समय आई। देखब तोहरे दोनों परानी अपने दम तक नाई भजबो, जब मूड़े परत है तब ते जानत है। तब चलो दवाइया करा लाई, हे अम्मा चली चल। अरे हम कहाँ चली चलबे, हम बूढ़े जो बिटिया टंगा के लेके वही दिन गए हैं, तो दोनों परानी जवान जवान होई के घरवा में से निकले, अब तक ना आई है, ले जाओ कराओ। चलो हो, चलो, चलो हम ले चली था। इतनी कमजोर होई गई ना, कहू देखा था। दहिजरू। वाह बहू, तोहरे मेहररुओ क हो। हाँ दादा, अभी कल्हियाँ हम्मा सुतारे मिली हाँ, उहे ईंटवा रखावत। अब आज कैसे मुँहा उहा फूटि गए कि उहे ईंटवा तो नाहीं रखावत रखावत बाहर आए गए मुँहा। नाही चाची, पानी लेके आवत रही, बिछला गिर गई। मने हमार मेहरारू इतनी कमजोर होइ गई चाची, हमरे महतारी माने मान का नाही काची नखड़ा बनाई ही। अरे कहाई दो भैया तोहरे महतारी का, मने मुँहे देखात है बेचारी चटाई बाप के चाही, कमजोर तो होइन गई। लइ जाओ, लइ जाओ, देखाओ बहू, देखाओ। हाँ, वह तो सोची था चाचा, वहीं लइ जाई था। अरे कहे नमस कि चली चलो, तौन तैयार नाई भई, लइ जाए क इनके साथ। बताओ, इतनी सुंदर चिक्कन पतोह पाही, अब तौन नाई सुने मान कही, हाँ। चलो ऐसे धीरे धीरे। अरे बड़ी कमेड़ा पतोह बाय भला भाई, हमरे लोग के पतोहिया घर थोरो नाही कि खाली बना खा के सूत है। अरे हुआँ चली जाती अपने कुरियवा का लंगिया, और ईंटो रखाए आवत ही हो सत्यार, बड़ी कमेड़ा ही। हाँ, यो सुन्नरियो बाय। आ तोहरे तो और ना कुछ देखात हो, सुंदर तबे देखात है। अरे हो ले हो, उहे इनका मायू आवत ही, और यहाँ देखो। हे हाँ हो, भली भइली का होइगा तोहरे बिटिया क? अभी तोहरे पतोहिया वैसे गैसे देखे ना है। अरे पतोहिया क तो नाव ना लियो, मने हमरे बिटिया को मेर हाहा होत बुखार राती में चढ़ी जात बा। अबहीं वही दिन गयन है, सुई दवाई कुल करा के लइका आन है, फिर आज हाहा होत बुखार चढ़ी गए। अब ऐसन बेटवा पतोह है कि चिल्ला चिल्ला गोहरान दोनों ना सुने। मने बताओ ऐसन भाई भौजाई केकर होइहैं? तनिक नंदी वंदी के तबीयत खराब रहे तो ना झांके। मान लिया पतोहिया के नंदी हो तो बेटवा तो बहिन हुआ, वका ना खोज खबर लेके चाही। अब बताओ हम बुढ़ौती में लइके जाए थे का दवाई करावे, केतना दौड़ पाई? अरे चार रोज का नैहर करे आही, कहूँ यहीं बसिंदा तो हुए नहीं कि बसी। लइ जाओ, लइ जाओ, देखाई दियो। तो तोहरे तो बेटवा पतोहिया गइन है, ऐसे कहा था कि अम्मा से कहन लइ चलो, नाई तैयार भई। तुसे कहे है? वनहु तो कहा था कि हमरे मेहरारू कमजोरी था है, बल्टिया लइके गिर गया, मुँहा उहाँ सही फूटा है। अरे वो बजर न खड़ा ही बा, ये बिटिया हमरे सुनिस तबियतिया खराब है ना, तो सोचत ही अब हमहू कुछ ऐसा अड़ंगा डारी कि जाने हमरो तबियत खराब है, तब वो गिरी उनी है। अब तो जात है अपने बच्चा के, ना होई तो आज पानी वानी चढ़वा दे ग्लूकोसवा। लइ जा, लइ जा, तब चढ़वा दियो। चल रे बहिनी, धीरे धीरे। चला बच्चा, ऐसन बेटवा पतोह दाऊ कहूँ ना दिया। देखियो हो, बेटवा पतोह सास का कहाँ, सासु नंदी बेटवा पतोह है। हाँ, केकर सही मानो, केकर ना। भली भइल, तुम्हें पूरा जवरवा हेर डारेन, तू ही यहाँ भतारे के साथे खड़ी हुआ अपने। फिर ये का करी, हमरे हुआँ सहाय, हम घर ही आवत रहन। बतिया तहार भुलान नाई है। आखिर तो का करी, से खरहरी के माई जाती रही। तो का बोला वह, आपन बिटिया लिहे दवाई करावे, हमार खरहरी आपन मेहरारू लिहे दवाई करावे। तो वैसे दोनों जने भेटाई गए कहीं, बोल बात कहीं तनिक होए लाग, अबहीं नहीं से गई है। अरे दादा रे दादा, का होई उनके पतोहिया बिटिया बा? अरे उनका मेहरारू कहा था कमजोरी होई गई, बिछला गिर पड़ाली, और तो के उनके बिटिया के रात भर बुखरवे नहीं उतरत है। वो अपन मेहरारू लिहे गए, वो अपन बिटिया लिहे गई। बूढ़ा कहत ही कि दसहा कर बेटवा पतोह गोहरान सुने नाई कौनो। हम बुढ़ौती में दवाई कराई। और दादा बेटवा पतोहिया मिले तो उनके लोग कहत अम्मा, अम्मा चिल्लानन, कहन अम्मा हो, लई चलो दवाइया करवाए लाओ, सथवा चली चलो, तैयारे नहीं भई माई। दादा केकर सुने, केकर ना सुने, के सही कहत, के गलत। अब बहिनी दादा जानो हमार पतोह कुल से नीक ही हो। हमें तो दादा ई नाई है कि केहू कहूँ मिल गए तो हम चली अपने पतोह बुराई बतुआब शुरू कर दी। ना जानती हमरे बेटवा पतोहिया कहाँ में कि कब्बो कहूँ को मिले और पतोह बुराई जे चालू कर दे, तेही का उल्टे सब मजा लियत है। इस तो दादा हम तो अपने बेटवा पतोह कहूँ बुराई नहीं करी, चाहे लाख बुराई होए, चार जनी मजा लेवाओ। ना जानती पीठ पीछे बदियम कुल कह देनी, तुहूँ कम्मा ना आई होबू। ये तो है, ये है, लेकिन तो हम तो करी था। अरे हमहू नहीं है समझावा करी था कि बुरैया करें कुछ मिलत नाई, उल्टा सब मजा ले लिया था। बाकी तो ये ना माने के तैयार रहती। अरे हमरे बेटवा पतोह कुल सहियर कहियर में रहा है, उन्हें कुल जाना था, गाँव परपंचवे लिया चाहत है सब। अब तो के भाई, चाहे हमार पतोहिया नीक हो, चाहे बेकार हो, चाहे बेटवा नीक हो, चाहे बेकार हो, अइया हमरा ही काम है। अब चली हम तीसरा से बुरैया कह दियो, कबो कहूँ दुखे बेरा में भयन, तो के आखिर कमो आई अपने बेटवा पतोह? तीसरा केहू आई है? ये तो तू सही कहत हो फुरे। अरे तो मने तू केतनी अनाड़ी हो, तुहे नहीं जाने के चाही, सही कही था कि नहीं गलत कही था। भाई देखो, हई हथवा कटबू तो वतने दर्द होई, हई हथवा कटबू तो वतने दर्द होई। मुँह अपना, चाहे बेटवा चाहे पतोहिया। तो कि तो हमहू अपने पतोहिया बुरैया करबा छोड़ दी। अच्छा, अब दोनों जनी यहीं ठाढ़ हो, हम बताई। पतोहियन के गलती तब रहत है जब दुई कौर बनाए के ना देखाए। जो वो दुई कौर बनाए के दिए थी, तब उन्हें गलत कबो ना कहे के चाही। हम तो अपने बुढ़िया का इहे समझावा करी था। अब वहमा उहे रहत है कि अब पतोहियो जिद्दी आए जा, जिद्द पकड़ लिया, बस मना ही कह दी। हाँ, अब भाई केहू के पीछे जब हद से ज्यादा पड़े लागी क्यों, तो उन्होंने मुँह खुली कि नहीं? ई तो तू सही कहो, जैसे हमरे अंदरवा जियरा जंग रहा है, वैसे वहू के अंदरवा जियरा जंग रहा है, जैसे हमरे रिसिया है गुस्सा, वैसे वहू के अंदरवा रिसिया है गुस्सा, जैसे हम केहू के बिटिया, वैसे वो केहू के बिटिया। हाँ, तो अपने मुड़े जब धई का सोचबू तो ढेर समझ में आई। हमरे तो पतोहिया टेम से खानो पानी नहीं दे पावती हम, तब का चली चार जनी गाई। नहीं तो हमरे तो बाव दिए थी टाइम से, कि नहीं हो, अपने नहीं टाइम से रोज खावा जाता है। हाँ, तब अब तोहरे आँख खुले, देखो उनका पतोहिया उन्हें टाइम से खानो नहीं दे पावत, तोहार तो टाइम से खानो पानी दिए थी। हमरे तो बाव कहियो 11 बजे, कहियो 12 बजे, कहियो 1 बज जाई, फिक्स टाइम नाई है हमरे पतोह खाना पानी देवे। और हमहू नाई कुछ कहा जाए, जब मिल जाए तब खाई ली था, मिलत तो है। आखिर उन्हों मनइये हुए। हम तो दादा, हम घड़ी देख के चाह पी, घड़ी देख के खाना खाई, हर टाइम हो जाए तो हम जुरते चिल्लाए लागी था पतोह के ऊपर। इनसे हम लाख समझाई था कि आपन आपन टाइम वाइम कुल बदले के परत है, पतोहन के हिसाब से चले के परत है। जौन या समय उन्हन का समय मिली, वही समय खाना पानी दी है, चुपाई मारी तब्बे खाओ। कुछ धरे रहो ऊपर उछा, चर चबाई लिया करो। बाकी ये रोज का कचमचाए रहती, हम उहे टेमवा चाही। दादा सरसोईया लादे रहे तो एनहू लादत जइहैं। अरे जुगो जमाना तो कुछ बदलत है कि नाहीं बदलत है? पहले के जमाना रहा, पछिलहरवे उठ के सैंते, माजे, राखी डड़ियावे, खाना बनावे, इहे कुल करे। उनके होई जात रहा, उनका टाइम से घर भर लाइन से बैठ के भुईं खा लेत रहे। अब जमाना बदल चुका है। हाँ, नाहीं हो बाबू, जैसे पतोह कह पावे तैसे पतोहन का करे धरे दिया करो, ढेर ना बोलो। ये तो कौन सा नौकरी चाकरी करे ही, टेम से खानो पानी चाहियो पानी ना दे पाए तो कौन पतोह है? यही मारा बोल दिया करी था कबो कबो। अरे तो जब्बे दिए तब्बे खाओ पियो, अब चार दिन देखो आराम से, जब्बे दिए तब्बे खाओ पियो, बोनहु दिमाग सही रही। तू प्रेशर डारे ही अपने पतोह के ऊपर, टाइम से चाही, टाइम से चाही। चलो, हम जौन मांगे आही हमें दियो, हम जाई घरे। आज हमरे घरे केहू हइयो ना है, दुआरा मुहारा को सून परा है। चली दादा, रखइबे करी बैठ के, का करी। तुहूँ चला जाते हो, रखिया उखिया छितराए हो तो खेतवा में सत्यार बैठ के नेतहिए करा लो हर बार। धनिया लहसुन कुल बोवे के चाही। अब यह सत्यार एक समय है, जहाँ देखो तहाँ बैठ जाबो केहू के। अरे तो मनइये होई, ना बैठी, हमहूँ जानित है, ना सत्यार एक समय है। मने खेती आज तक हम करत आए हैं कि तू, जौन हमें चली हो बतावे, करबे करब। आओ हो, चलो तुम्हें दे दी। उहे झउआ लाग दे जाओ हमें तो, वहीं भरी भरी ले जाई, फेंक दी रखिया। अरे तू बौरान हो, झउआ में भरबो तो रखिया झराई नहीं, कठरा उठरा में ले जाओ भर के। का हो खरहरी, अरे ठिकानी तहार मेहरारू? हाँ काका, ठिकाए तो ठिकाई गई, वो कमजोरिया रहा। तू कहाँ? ई राखी साखी छीटब शुरू कर दियो का खेते में? हाँ बाबू, बीते 3 दिन से राखी फेंका जाइत हो। अरे अब यार कोहा सोहा नाई तैयार करब, आलू बोए जाई, लहसुन बोए जाई, प्याज बिया के बेरहन डारब, तनी गोभी सोभी, टमाटर समाटर, रैगन बैगन, मरचा सरचा कुल लगाए जाई। हमरे तो काका कुछ सुझते नहीं है। घर से तो इतना जू कचाई गया, इतना जू कचाई गया, यह मना कहा था कि यह बांट बखरा करी। कहो मने तू बौरा आइगा हो, भाई भाई में बांट तो सुन लो हई, मने बपवा महतरिया से बटबो मर्दवा। अरे कौनो हम नवा काम करे जाई था का पूरे उत्तर प्रदेश में? जाओ देखो मइयो दादा से बांट बांट बैठा है बहुत जने। जवन मेर का बतकही करत हो काका कि तू काव कहे? अरे तो मर्दवा मने का करे बपवा महतरिया बटबो है बुढ़ौती में हो। तब जब बपवा महतरिया नाई तकलीफ ये समझे तैयार हैं, तब अब बांटे हैं गुनाह है। हमरे मेहररुआ कितना तबीयत खराब रहा था तो हमरे माई दवाई तक नाई करावे जाती साथे। अब बिटिया आ जाए तब देखो अब कितना जांगर हो जात है। हमरे मेहररुआ कहबो कौनो गलत नाई है, जौन जौन कहली। हे, चलो खाओ खाना। आई गयू, काव खाई काव ना खाई, दिमाग कुल बहुत खराब है हमार। का भे माई शांत ही? वो कबो नहीं शांत रही है, कबो शांत रहती, जो रही है। अरे काका जानत हो, हमरे बुढ़ाई खाली वह बिटिया दमाद, बिटिया दमाद, वही बिटिया दमाद एक भजे नहीं हरदम। बिटिया दमाद के आगे तो बेटवा पतोह नाई देखात है। अरे तो अच्छी बात है, तोहरे लोग के दिन आई तो तोहरे लोग अपन बिटिया दमाद भजो। देखत हो, ई बुढ़वे, बुढ़वने के ओर से लागा ना। तो जवन के जवन कन के ओरिया से नाई लगता है। ये तो है ही है। बाबू जौन कहे तौन सही कहा। आज उनके लोग का वक़्त है तो उनके लोग अपन बिटिया दमाद भजा था, कल का तोहरे लोग का बिटिया बढ़िया तब ब्याह करबो तो तोहरे लोग अपन दमाद भजबो बाबू, मुड़ो परी तब जनबो। और हमें तो लागे से तोहरे अम्मा थोर भजत थी, तोहरे दुई परानी अपने बिटिया दमाद के ढेर भजबो। और रही बात बाबू जौन नादानी करे कहा थो कि महतरिये बापस बांट ले, बिल्कुल सही नाई है। अब तहार बाबू परिवार हो, तू जानो, जितना हम कहा करा बूढ़ पुरनिया के बात मानो, बड़ा जगत हंसाई हो जात है। तब जौन मुहा नाई हमरे माई क बंद रहत होगा, कति का करी? अरे तो वनहु गलतिया है, दुई कौर पावे खाए के सूती बैठी रहे, का पर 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 करे रहती। अरे काका, हमरे तो बूढ़ा कहे नहीं, अभी हमार सूती रहे क उमर है, काहे सूती? ऐसन करो बाबू, ना कुछ समझ में आवत है, कहूँ कमाए धमाए चला जाओ, हाँ? आपन परिवार लड़कन ले जाओ, पढ़ाओ लिखाओ, जिम्मेदारी अपने परिवार को उठाई लियो। कुछ दिन जब माई दादा अकेल रही हैं तो मनई हो जाई हैं। हे देखियो, अब यह बात बढ़िया समझाइन काका। यही तो कहा है, बूढ़े पुरनिया लगे तनिक उठक बैठक चाही, तो तुम वही जवन कनका लेकर दौड़ा रहा था कुलवर। ठीक है बाबू, अब हमहू चली घरे नहाई धोई। अरे हाँ, तहार परिवार हो जौन जेरा कहे तौन करो बाबू, लेकिन जगत हंसाई वाला काम ना करो। हमार तो यह कहना है, अब तोहरे लोग का मर्जी। देखियो, कुछ भेजा में घुसरा कि ना आए घुसरा? घुसरा, घुसरा, खूब घुसरा। हाँ तो चलो घरे खाओ, और जौन बूढ़ पुरनिया समझाए हैं, वह अब करे खा। चलो। हाँ, केहू के ऊपर भार बन के ना रह चाही, जाने हो? अरे तो इतना नाड़ी है जौन हम नाई जानी थे जनावत हूँ तू, हमहू जानी था, हमहू कुल सोचित समझी था।